अरे योगी जी, का सही से पकड़ो तो, ई ससुरी के हमरे गर्लफ्रेंड का लाइन मार रहा था। इसकी गिल्ली आज हम काट कर चील कौवों को खिलाएंगे। ना रहेगी बांस, ना बजेगी बांसुरी। जी हाँ मोदी चाचा, आज इसकी गिल्ली तो हम काट कर ही छोड़ेंगे। यह के ससुरी के तो बियाह हुआ होइगा है, और हमार और तहार मोदी चाचा, सोचो का होई जिंदगी, भर कुंवारे बैठा रहबो। कहूँ सोचा जात है कि सेटिंग वेटिंग कर लिया जाए, तो ई सार भंडुआइन देत है, यह के आज तो नपुंसक कइ दिया जाई। अरे मोदी चाचा, अरे छोड़ द मोदी चाचा, हम ओकरा के लाइन नाही मारत रही, वो हमरा के लाइन मारत रही तो हम का करती मोदी चाचा, अब तुहिन बतावा। हाँ, वही तो हम कह रहे हैं कि ना रहेगी गिल्ली और ना होगी प्रेम कहानी। बड़ा हरामी हो बेटा।